यह सार घास काट लेके आए हैं। इतने में का होई रे, चार चार ठो हैं तब। हम का करी, हम ना आएब काटे वाटे, आज से जाबे ना करब हम। हम यह मुँह पेल देब सार, बैठा के ना हम खवाए पाइब। जवान हो गयो सार, मने तू तोहे ना देखे के चाही। हमार पैसा लाओ तो सार, हम मेला करे जाब। मेला सार अबहीं 10 दिन बाकी है भाई, आज से शुरू भवा, कुछ चूतिया हो का? रतिया में हुआँ कुल जाते देखे कि नहीं? रात में जाबो, पटक देब, छितराए जाबो सार। हुआँ हमें छिनरई करे ना जाए देब, बिगाड़े ना है हमें। तो हमरे साथे मोटरसाइकिल पे बैठ के चलो, अब जब तक रामायण चली देख के तब आओ, हम वही में छुछुआए ना देब, यह गल्ली, वह गल्ली। रामायण हमार हम ना देखे जाइत है हुआँ। तब का करे जात हो? हम टहरे जाइत है इधर उधर। नाहीं तो टहरे वाला हमरे घर सिस्टम ना है, ठीक है? हमरे साथे चलो, साथे देख के आओ पूरा। अब्बे जाब, अब्बे इनके साथे कहाँ, ये मूतो तो वह मूती हुआ। कुछो ना है, जहिया उनके, अरे, ताड़का के बध होई, वही दिन लेके चलब, दिखाए लाई, देख के चलायो शांति मार के, बस और कुछ ना है। तो अब आज से जाने रहो, एको काम हम ना करबो अब। अब्बे सारे तह के तमचिया देब, अबे घास काटे खाए और पीटे दियो हमें सार। बड़का वो बना है हुआँ, कहूँ जाए ना आवे दिए। भैया जय राम बिलान दास। जय राम हो बिगाड़ू भाई, और का हाल? बढ़िया है। और कहो हाल चाल? बढ़िया है, मरा जाए तो चार ठो पशु राखे हन भाई, का करी? तो बाप को दोनों जने ऐसी का करत हो, बैठा हो? एका सारे समझावत रहन कि जैसे घसिया कम है, हाँ। भूसा खतम होए वाला है, हाँ। तब घसिये से तो काम चली भैया। नहीं, नहीं, ठीक है, भूसा महंगो बहुत है। अच्छा, ये बताओ चाचा, हाँ। तोहार लड़के रात में जाते देखे दशहरा कि नाहीं? जात हैं भैया। तब अब ये कहते ना जाए। कहाँ, कहाँ जात है यार? तोहार लड़के कहाँ, हम तो ना देखे न एको दिन। नाहीं, हम पठाई थे ना दोनों का अपने। यार, तू कौन मेर आदमी है यार, पठवा तो बेकार हो जाई है, हमें ना है। साथे जाओ, अब बैठ के बोरा बिछाए के और रामायण देख के और साथे लेके घरे चलाओ। हमार लड़के बहुत संस्कारी हैं। हाँ। इतना फिट है ना कि तुसे का बताई। और हमरे दुल्हन ही अब कितना तारीफ करी। गाय, हाँ। गाय। सब कम है, गाय नाहीं हुए, हाँ। मनई हुए। अच्छा। हाँ। चाची हुए तहार सारी, यही मेर कहा जात है। अरे गाय मतलब गाय इतना सुतार। और ये बताओ गोबरे। हाँ। भूखा उखा हो नहीं? है। है हो भूखा? सुबेरे उठ के थरिया भर पियली नहीं सार, बकचोदी करा थे। नहीं भूखा है? कहाँ भूखा है हो? अरे चाचा, कौने से रही यार? अरे हम बताई थे, रतिया में यहाँ चार रोटी फजिलाए गए रहा बाबू, साग, सार सुबेरे उठ के ढिके के खाए ली हरामी साला। अच्छा, ये बताओ, जब इनसे कहें सेव संतरा लियाओ तो लार पकड़े ना लेके आए? सेव संतरा रहे चाहे ना रहे, भूखा रहे चाहे भैया। अरे मान ली, नहीं चलत है। हम ना रही, हाँ। तो ये सार रह जाते। हमहू नाहीं रहित है, हमार दुई ठो लड़के हाँ। और मेहरारू नवो दिन रही हैं, और ई नाहीं कही है कि बप्पा हो, उठो केरा ले आओ, कब्बो ना कहिन। सही हो। अरे भैया, जब से हमरे दुल्हन और लड़कवे रहे लागे, जब से मारे धन के अछना बिछन हुअन जात। भूखा रहे हो? मने, हो देखो, माता जी दियत नाहीं, जब उनके नाम पर रहबो भूखा। हाँ। तोहरे गरीब होए के वजह यह है, कब्बो उठो तो तू ना रहो भूखा। बड़का तवार नहीं रहे हो, ना लड़के हैं और दुल्हन तो रहे हो। आ? दुल्हन ही? नहीं। जाओ भैया, तोहरे सत्यानाशी हो एकदम। सही हो, रहाई परी। यह कुरिये रह गए, भूखा प्यासा रहो, माता जी से मांगो कि माता जी हमें धन दौलत दियो, लड़का दियो, बढ़ंती दियो। अरे भैया, हमरे मेहररुआ और दाहिनी पेटही भाई। हाँ। हाँ, उ 2 बजे रतिया में उठ के खात ही एक चक्कर, तब ओकर पेट भरत है। तोहार मेहरारू ही, मेहरारू ही कि उ हाथी ही दिन रात खात ही भाई। अच्छा, ये बताओ, जैसे हमरे चार ठो भैंस ही, हाँ। गाभिन ही कुल। हाँ। तो जैसे मलकिन हमरे रहे तो कुल पड़िए भी है ना? बिल्कुल पड़िया भी है। अगर, हाँ। जैसे माता जी से कह दे हैं, हाँ। कि माता जी हमार भला करो, तब भला के मतलब वही पड़िया भी आई है। अब तू माटी छू लेबो, सोना हो जाई। हाँ। तब? तो एक काम करो ना, तोर अम्मा कहाँ ही रे? पहले कितना गरीब है। वो तो यार तू हम जानी था यार, जाए को बहाई दे रहे खनौनो में कि बीन बीन खा रहे, बीन बीन खात रहन। यहाँ तक कि कुकुरे गुह उठाए ले। जब मने मांग के खाए लियत रहन। हाँ। हाँ, और जब से शादी ब्याह भवा, दुल्हन हमरे आई, ठीक ठाक घर के हुए, और जब से भूखी प्यासी रहा थी, नौ दिन रही हैं। अच्छा। हाँ। अब का बताई तू से, इतना माता जी धन दौलत दे दीन कि अब हमरे धरे उठाए नहीं बरात है। ते नहीं रहबे साहब? नाही, हमार भूख। कैसे, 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 कैसे ना रहबो सार? अब्बे तमचा धर दे सार, हमें धन बनावे के सार। तो मार डरबो हमें धन करती। सार तो आखिर भूखा प्यासा रहबो, माता जी के तब कुछ फलित होई कि ना होई? कौन होई हो? अरे बिल्कुल होई, 9 दिन के खनवा नहीं बची। हाँ, ये का तो भुलाई गए यार। अब कहूँ भूखा रही मर मरे तो सार काम ही हमरे। मरबो सार की और तरक्की होई। फार अगर कहे को तो हम चला जाई, हम खाली बिलान दास के मुंह पर चला। सुनो, ई सार नहीं रह पाई। हाँ। हमरे मलकिन भले रह जाए, ई ना रह पाई, हम जाई, चट्टू है सार अलगे जाए खाई ली हो, हम देखे जा। तो तोहरे मलकिन कवन मेर ही, कहाँ से तू उन्हें भुसला मैटी उठा ला है भाई? उन्हें ना अरे भाई, भूखी प्यासी रहे क्या? आज तक यक्को सोमवार नाहीं भूखा रहिस ही। हाँ। हाँ, न बड़का तवार भूखा रही, कौनो तर त्योहार आई तो और गचर के खाती हूँ। जाओ भैया, तोहरो जिंदगी झांट है बिलान दास, अब तू नाहीं सुधरे बरे। नाहीं, नाहीं बिगाड़ू, एमे नाहीं, अब वो भूखा उन्हें रहे परी, अब आजिन से रहाए हुआ है, नाहीं तो हम करकच कई डारब। अबहीं तो आज ठीक है, दिन है दुत्या है। तब आजिन से शुरू रहे। अगर अम्मा रहिहैं भूखी तो केरा चाही उन्हें, समझो? हम केरा ना लाई पाई, हमरे तरह धन नाहीं है। जब हर घड़ी केरे हुरे रहिहैं और सेब हुरे रहिहैं, तब भूखा रहे कौन फायदा है भाई? हे देखो बिगाड़ू, जैसे का अजारो? हमार बात सुन लो बात। हाँ। का अजारो? हाँ। माता जी के नाम पर रहो, तो कुछ ना खाओ पियो, खाली कुल्ला पानी पी लियो भगवान का नाम लेके। हमार कहे के मतलब भी है, जब भूखा रहो, हाँ। तो भाई कुछ ना खाओ। ये कौन बात हो कि हम नाम के भूखा हन और पियल के फल खाई? का ई मेर होत है? खानवा ले जहाँ महंग फला पड़ जात है। महंग पड़ जात है, जब भूखी तो भूखी रहे ना, पानी पी के जिंदगी काटे। क्या मतलब? 9 दिन। 9 दिन के बात है। हाँ। अरे 9 दिन में 500 रुपया खुराकी जोड़ो तो कितना होइ गए? 1500। 1500? कौने स्कूल में पढ़े रहा? 9 पचे 45, 5000 के लमसम बचा। तू सार ना, जतरा इतना पैसा खर्चा करी थे, सारे प्राइमरी पढ़ाई थे, सार नहीं बता पावा। चोर। तो हमसे पूछिन रहा। अरे तो तू पढ़ा लिखा हो, बीच में पट दे टांग अड़ा दिया करो, क्या वो तो सार पेले रहा तो बीच में पैच। अब वो इतना हुमके रहा, हक मारे ना भाई, बोला रहन दो, मिला रे कौन। का तो बीच में सारे ते ना बोला कर झाड़ भरे। ना, तो बिलान दास से हमें ना हमको कि हक मारा यार, लड़का है। लड़का हो तो मूड़ मुती है। ये हमें मरबो बाद में महेश हो जाए, कान पर जाए दवाई करावत करावत। अच्छा चुप रहो बिगाड़ू भाई, वो का कुल हटाओ। हाँ। अब जाओ। हाँ। अब यह दे लियो, पीटब पाटब, जाए तो अपने मेहरारू बताई, अब रहे भूखी। डांट गांज के राखो बिलान दास। अरे कैसे ना रही है? सुख शांति जीवन जिंदगी में चाहत हो तो। हाँ, नहीं ऐसे मर जाबो, पूरी जिंदगी बीत जाई, कुछ नहीं कह पाइबो। ठीक है। हाँ। अगर ना रही है पीट सारे, पीट, हम बतुआ का पीट, पीट। अगर ना रही है तो हमें बुलायो। तोहे का करे बुलाई? हम बताए तो वही भूखी रही है। ए सार, पीट, पीट। जाए थे भैया ना। जाओ। हाँ। कहाँ रहे तू? अगोरते रहेन, चाट मंगवाइबे रहेन, मन कहा त खाए कहीं। अबहीं सुबेरे उठ के हुमकी हो, पियली हो, थरिया भर तोहरे बाहर पेट हुए कि इंडिया गेट हुए, हम ना अरे पैसवा हम देब, जाओ खाली तू ले आओ। पैसवा ना, बात हमार सुनो। का? बिगाड़ू भाई आए रहे। और हमें बताए गए कि हमरे गरीब होए के वजह का है। कौन वजह है अपने गरीब होए? गरीब होए के वजह ई है कि बताओ, नवरात्रि चालू होइ गवा। हाँ। सबके मेहरारू भूखी ही, तुहे नहीं भूखी रहे के चाही? हम ना रह पाए, हमरे भूख लाग जाते सुबह रहे रहे के परी अब की। हम तो ना रहबे। नहीं रहबो तो पाँत बहाई देबी हो, बताई दीत है। तो हमें खाए के चाही। का खाए के चाही? जौन सब खात है। देखो, भूखा रहे के मतलब ई होत है कि सुबेरे उठो, पूजा पाठ करो, सिर्फ पानी पी के रहो 9 दिन बाद। वो माता जी नाय कहतन कि आपन काया जार के तू चलो हम अरे काया जार के बड़ी आई है। वही में रहे के परी और फल फलूट के व्यवस्था नाय है और खाना आपसे बनबे न करी, खाना बिल्कुल नाय बनी। हम और गोबरा सार है हरामी, वका 10-20 दे दे, जाए होटल पे खाई ली। नाही तो हम खाई लिए बल्कि। अच्छा, हम तो व्यवहार बनाए हैं दूसरे यहाँ खाई लिए। खाना आज से नाय बने के चाहिए, बस 9 दिन के ऊ बचत, ऊपर से भूखी रहबो, और जब माता जी खुश हो जाए, बस धने धन हो जाई। ए मेर नाय खुश हो ऐसा ही हुआ था, हमें बताए गए हैं, अब आज से रहे के परी। अब यही टाइम से यही लाग्या, हम तुम्हें खात पियत कहूँ देखी ना, बस ये का जान लियो। तो तू ही रह जाते हो नहीं? हम काहे रह जाई भाई? मेहरारू सबके रहती वाते बिगाड़ू के मेहरारू ही। तो उनके मेहरारू खात होई है। नाय खाते कुछ, वे कह के गए हमसे कि एक ठो केरा लाए लेके आए कि एक ठो लाव दे दी। ठीक है? और रहाई खाए का ध्यान रखो, अगर ना करबो तो वही रखा है बांस फराटी, वह पियल देब घाप से मुँह हम, ठीक है? फाट जाई मुँह वहा हरामिन। तो का सुने? थे? ना, मना काहे कर रहे? हाँ, रहबे। हाँ, तब ठीक है, अब खात ना देखी। हाँ, ठीक है। का हो चिरौजी बाबू? यह केरवा रखाव रहन यार, कुल चोराए जात है भैया। ना, ऐसा ही थे नवरात्र के महीना। हाँ। तो केरा पर ज्यादा सब टूटा है, केरा काम लागत है। जगत तो कुल बिक गया और कुल यार, यह बेच डारे हो तब तो काफी कमाई कैले होबो। अरे भैया, बता दिन से लगाए रहे तब का करी? हाँ, तोरे मलकिन नाई रहत ही, से आवत ही देखो का? नाही यार, वो घरा सोवत होत ही, और कुल भैंस गोरू है। भूखी हुई है ना, यही वजह से। भूखी? हाँ, भूखी हुई। हमरे भैया ई कुल नाई करती मेहरारू, हमार मेहरारू वैसे बहुत बढ़िया खुशी से। अरे तू हो महा चूतिया। का चूतिया? कह दियो भूखी रहा है। ई काहे? ई का है? हाँ। जब वो भूखी रहिहैं ना, तो तू बहुत अमीर होइ जाबो। हमरे मेहरारू से सीखो कुछ। हमरे मेहरारू हमेशा 9 दिन भूखी रहत थी। सही यार? सही का, एकदम अमीर होइ जाबो। यार। नाहीं रहत ही हो कब्बो? कब्बो नाहीं रहिस यार, इतना दिन होइ गया आवत जात। हमरे मेहरारू जब से आवत जात ही, हाँ। जब से यक्को त्योहार नाहीं है कि वो छोड़ दिया है। और हमार मेहरारू भैया, हाँ। जब से आवत जात ही, यक्को त्योहार नाहीं बचा कि जौन भूखी रहिस होए वो। तो सुनो, जाओ उन्हें समझाओ, भूखी रहइँ तो कृपा होई माता जी के भाई। यार, अब एका आज तक केउ हमें बतइबो नाहीं करा। नहीं है, केरा बेचत रह जाबो। ठीक है यार, जाके हम अब समझाई था। हाँ, तो समझाओ, सिखाओ हमसे। बहुत बढ़िया बताओ। हाँ। हर भागत है। और हो चैतू भाई, का हाल? बढ़िया भैया, अपन हाल कहो। हमरो बढ़िया है। हाँ, कैसे आयो यार? अरे, ऐसे घूमत टहरे रहे, हथवा का करे धोवत हो? अरे, जात रहन खाए भैया, भूख बहुत लाग है। पूजा उजा नाहीं करे हो? नाहीं किहन, पूजा उजा नाहीं करी भैया। जा भला भाई, नवरात्रि है। हाँ। भूखा रहे चाही, तोरे मलकिन होइहैं, ई बात है ना? नाहीं, मलकिनो नाहीं भैया। नाहीं? नाहीं, पूजा कवन मेर तोहरे आदमी हो कि तोहरे मेहरारू भूखी नाहीं? बस पूजा पाठ करे जात ही मंगर अतवार का, लेकिन भूखी उखी नाहीं रहती। ई बात नाहीं है। सिखाओ हमसे। हाँ, बताओ। हमरे मेहरारू जब से आवत जात ही, जब से भूखी रहत ही। अच्छा। अब जब वो भूखी जब से रहत ही, बहुत फलित भवा। हाँ। हाँ। सही? तब और का, समझाओ भाई। ठीक है, तो आज समझाइ देब संझा का। अब ना मानिहैं तो मारे पीटो, लेकिन रहइँ भूखी। नहीं, नहीं, समझाइ देब भैया। हाँ, तो हमके जनाई दी। हाँ। हाँ, तो सबका हम जनाई देन है। ठीक, ठीक। ठीक, कौनो बात होई तो बतायो। बताई, बताई। हाँ। हाँ। या भला भाई, बहुत गर्मी है भाई। बड़ी गर्मी है बिलहान दास भैया, तब तो हम यहीं पेड़ के तरे आई थे, बैठी थे इधर के। हमहू चला आए। हाँ, तो गए ना होटलवा पर खाना खायन है और वहीं से डायरेक्ट चला आयन। होटलवा पर खाए? हाँ। अच्छा, जैसे कि मतलब दुल्हन तोरे घर खाना नाहीं बनत ना। अच्छा। वही दिन नाहीं बनत है। बहुत नीक काम किहो। हाँ। यकीन मान लियो। हाँ। अरे भाई, वही दिन से 2500 रुपया परा पाई गए। हाँ। हाँ। अब ई सब माता जी के कृपा हुए नाहीं हुए? लेकिन ओका हम रखब नाहीं। हाँ। ओका हार चढ़ाइब हम। उहो बढ़िया है। और फिट काम होइ जाई। और अब कुल हमें फलिते देखाए परत है। हाँ। अब हमरे मेहरारू सुधर गई बाबू। हाँ। हाँ, वही दिन कहेन थोड़े अंचक पंचक ही ना। हाँ। फिर मान गई, हाँ। अब भूखी ही और कौनो दिक्कत नाहीं है। अच्छा, और घबरात नाहीं हुई? ओ सार कहाँ रही भाई, चटुअर आदमी है, लड़का है। हरामी है तो और पैदाइशी हरामी हुए। कि हमें धोखा लागत है कुल लड़कियों में तोहरे। ये सब बात ना कहो, हाँ? बिगाड़ू गुस्सा लागत है, अंदरूनी बात ना कहो। नहीं, जैसे तोहार मुँहा गोल है, होके लम्बा है सारे कुल। बस, हमारा ही हुए भाई। अब ओका तो भगवान जाने भाई। भगवान नहीं, हम जानित है ना, हमारा ही हुए, ओकर कुल के बात नाहीं है। हाँ। अब ई है कि जैसे तू कहो तो हम तोहार धन्यवाद दिए आए रहन कि हमरे मेहरारू अब रहे लागी भूखी, अब कौनो दिक्कत नाहीं है। आखिर ई बताओ, बगलिए जिंदगी बीता जात है, हाँ। कब्बो गलत सलाह दिहन तुहैं? नहीं। जवन बात कहन, ओरिजिनल कहन। हाँ। हाँ। तोहरे मेहरारू तो होबे करी भूखी। हमरे मेहरारू भैया कलिहे से ही, हाँ, और लेटी ही जान परत है कि अब का बताई तुसे। हाँ। हाँ, चाहे कहत ही हमार प्राण निकल जाई। लेकिन हम रहब। रहब। तो ऐसे हमरे मेहरारू कहेनी कि चाहे प्राण निकल जाए। हाँ। लेकिन अब रहब, ओहो खनो घरा नाहीं बनवाई। तो का दे दी था सारे कहिया जात है फुल्की चाट खाइ लियत है दिन मा, और अपना होटले खाइ लियत है, घरे खाना बनबे नहीं करे, तब का वैसे दुलहिन तोहरे दिना भर में तीन तीन बाजी खात रही तो कैसे भूखी रह ले हो? रह ली ना, कृपा है सब, माता जी के कृपा है। हाँ। हाँ। चलो भैया, बहुत नेक का काम किहो। हाँ। चलो बिगाड़ू तब। तोहरे दुलहिनो नेक का काम की। हम जाइत है मार्केट। अच्छा। हाँ, जाई ऑर्डर दे आई हार के 2500 का। हाँ। हाँ, जाइत है और मिल लिहो ना हुए मेरे मेहरारू से। आय? ऐसे जाए मिल लिहो, जैसे तुहू दो बात समझाई देबो। यह मतलब। तब ई होइ जाई कि जैसे और मान जाई। हाँ, कि जैसे हमरे दुलहिन रहा थी, तुहू रहो। हाँ। और भगवान सुनिहैं हर बात तोहार। वह चीज यह है। हाँ, तो ना होई तो चला जाए। और यह कह दिया कि जैसे भैया एक ठो है जोड़ा लगाए दे हैं माता जी, कह दियो। हाँ, हाँ? लाग जात तो तब फिट होइ जात। दुई ठो होइ अब जाते। बताओ, तरा बड़ा होइ गवा। हाँ। दोबारा बहिन आई पैदा भे, भाई, बहुत कोशिश करी थे, नाई हुआ। कुछ मिस्टेक होई अंदर से। अब वह कृपा होई तब होई ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब जाई था बजरिया हम दे आई। नहीं, नहीं, ठीक है ना। ठीक, हम ठीक। जाई थे कुछ घरी सुताई का। हाँ। तब जाब घर कोरिया, तब होई लेब तोहरे घर। ठीक, ठीक। हाँ। पता नहीं कहाँ दहिजरा पूत रहि गा, कब से अगोरी त मारे भूख के एकदम जान जात बा हमार। अब्बे कर बपो कहूँ से आइ जाई ना। हले अम्मा, हले। कहाँ रही अभी तक? घर में बनावल रहा। तोर बप्पा कहाँ है? बप्पा तो ना है घर। हम दे दियो। एक थप्पड़ मारब, एक कटु लइके आए, ओए में इन्हों ले ली, इन्हों ले ली। दे दियो ई। अब्बे एक झापड़ मारा, खाए नहीं देत है। धन्य है भगवान, धन्य है प्रभु जी, तोहार पेट बनाए ना भगवान की इंडिया गेट बनाए यहाँ। हाथ जोड़े तो हमरे हाथ का जोड़ा तू बिलान दास, जौन है इतना गेरहा फेंके रहे कि हमार दुलहिन सुधर गई, भूखी ही, तू चुप्पे चुप समोसा पेलत हो। ए चाचा, ए, हम कहे दिन से कि ना खा, लेकिन ये दूसरे पता नहीं कौन मंगाए के खात हैं समोसा। अरे यकीन मान लियो, माता जी के साथे अगर धोखा किहिउ तो कोढ़ियाए जाबो, कोढ़ियाए मरबो। अब नहीं खाब। हाँ। अब नहीं खाब, लेकिन हमरा हम का, हम देवी देवता हुए, मेरे आगे हाथ जोड़ती हूँ। हमरे मरद से कहो ना। हम नहीं तो यार, जाओ भाई। इहे लेके यार का, अम्मा खाई लो, अम्मा खाई लो, तो हम केन लाओ खा अरे तो अम्मा खाई लो, अम्मा खाई लो, अम्मा को जहर दे तो अम्मा जहर पी ले हैं। हाँ भाई, हम तो नाबालिग हन। अब भाई नाबालिग होकर का पता है? भूख लाग रहा तब खाए, लेकिन बतायो ना हम। तो भूख लाग रहा तो तुम्हें जवाब दे के चाहिए बिलान दास से कि हम भूखी ना रह पाई भाई। अब नाहीं खाबे खुद आई। ढोए के राजा जाना तू कितना बुरा होता है। समाज मोहल्ला के हरों के हम भूखा हन, भूखा हन, उहे वाली ऐसा पानी पीता हूँ, खुदा नहीं जानता है। जब नटैया में बाज गए रहा घंटवा, दुनिया के पता चल गवा। अरे हे चाचा, ये जइहे ऊपर नरक में इन्हें जगह ना मिली। अरे वो नरक में नहीं, हर जगह से भगाई गई है। तब अब कोड़ा इनका जौन चाल है। कोड़ा से मारी गई है। यक्का दई खाली खाए ना। तुहरे लोग चाहो तो घर का स्वर्ग कइ दियो, मेहरारू खाते हम कुल हुअत है। और चाहे कुआं कइ दियो, चाहे राई करो, चाहे पर्वत करो। अब खाए जान पायो? तू कहाँ ऐसी आई गयो वैसे? हम कहाँ आई गए? हाँ। हम गए ना बाजारी। हाँ, अब वैसे आवत रहेन तो बिलान दास मिले रस्ता में। तो कहिन कि दुलहिन हमरे भूखी, तो हम कहन ऐसे ऐसे जाई था तनी भर। पूरा दिन ऐसे भूखी रहन, अबे नहीं भूख लाग गए। हमरो मेहरारू हो जा देख लियो, ऐसे टिकटिहरी टांग हथी, मगर नौ दिन भूखी रहा थी। आदत रहा हमारी ना। आदत रहा। यही गलती बा, कुल ये लाइक जबरदस्ती खवाई दी से। देखो, ई गलती तो बिल्कुल नाहीं माफ करब। बिलान दास से जाई थे बताई थे, और तोहरे ऊपर जब मार पड़ी, तब तू सुधरबो। बता ना, गोड़ धरी थे, ना। गोड़ धरे मन ये बिगाड़ू। ना बताओ। हाँ। तब का धरे? अब ना। हाँ? तब का धरे? चाहे जवन धरे, हाँ। हम ना मानब। धर्म के काम है गोबरे। हाँ। अगर कौनो वस बात हो तो मान जाए। हाँ, ये जब तक मारी न जाइए बल भर, जब तक रही है नहीं भूखे पियासे। खाब ना, अब हम ना हाँ। बताओ उनसे। ये बताओ, हमरे गाँव को है, हम में देखो, तमाम गाड़ी, घोड़ा, बैंक बैलेंस, और बेचारा गरीब है, हमें देख जाता हो। ना, ना, तब। हाँ? भूखे प्यासे नहीं है। अरे माता जी से मांगती कि भगवान हमें धन दौलत दियो, या के बड़ा पूत है, जोड़ा लगाए दियो। तो भूख लाग रहा। कुछ मिल गया तो खाली पेटे पेट रहे तोहरे जिंदगी में, और कुछ तो नहीं कह पैबो। अब गलती होई गवा। गलती होई गवा। लेकिन मरो जाओ, हमसे ना मतलब है कुछ, चाहे बतायो ना। खाओ समोसा खाओ। अब का होई? अब का होई का? हम ना जाने, हम कुछ हम कही दिए तू ही ना खवाए रहा। पैसवा कहाँ से हम पाए? तू ही तो दियो रहा। हम जाए, जब मैं कहबो तो फिर हम बताए दे पूरा। बिलान दास तो जानत है हमार मेहरारू भूखी ही, अभी दुनिया धज जाई बची ना है। चुप्पे चुप समोसा खात ही। ई का बड़बड़ा जात है यार पगलौन का? कहाँ जात हो तू? जा रहे हैं अपने मेहरारू खती यार, उ केरा लाओ, सेब वेब लाओ, भूखी ही भैया। हाँ, बहुत नीक काम किहिन भैया, ले आओ फल फ्रूट दे दे, खाए लिए, रुपया ना होए हमसे ले ले। अरे यार, है तो है, हाँ, सब बस, कुछ। बस। जान तो 4 बीघा केरा बेचन है। हाँ, तब का हो? तब केरवा तू ये कुल बेच डारे हता ना तू। अरे पहिले नाहीं रही भूखी। हाँ। उ तो बिलान दसवा बताइस भैया। हाँ। कि भूखी रही है तो अमीर बन जाबो रातों रात। हाँ। तो कहें तो भूखी रह गई तो वो अब लावा है। ई नाहीं पूछो बिलान दास से कि तोहार दुलहिन ही कि नाहीं ही? अरे यार, ओकर मेहरबा यार कतना कहा रहे कि शुरू वैसे लइके और 9 दिन रही है। एक दिन का गैप नाहीं करे। गाड़ी ना मटकाओ न चिन्हमन घर। अब का तोसे बताई? का? अब्बे गए ना बिलान दास के घर। हाँ। उहै बड़बड़ात आवत रहन। का? बिलान दास हमहुन कहिन हाँ। कि हमार दुलहिन भूखी ही, जबकि हमही जाए के उन्हें सलाह दिया ना, हाँ। कि गरीब हो और कह दो भूखी प्यासी रहें, हाँ। माता जी के कृपा होई तो कुछ धन दौलत बढ़ी जाई। तब? और यक्के पूत है, माता जी चाहिए तो जोड़ो लाग जाई। तब यार? और अब्बे ओकरे घरा गयन, वह देखो लड़के वो मंगाए के समोसा धई के हुरिया रहे। अरे यार, झूठ बोलत है कसम खाए ली चिरौजिया, आधे छाए बंधन तरे हन, पेड़े के तरे। समोसा खात रही और डांट के आयन है और जाइत है बिलान दास से ई लागे बताइत है। बताई दियो। हाँ। यार हम जाई ले आई भैया। इनके लोग का मलिछेपन नाई जाई अब। भाई, जान हाँ। है भैया, ई मेहररुआ बड़ी बेकार हुआ थी, मर्दन कसी वैसे उंगलियां घुमाओ अब बताओ। अब मर्दे के नजर मा भूखी ही। और अंदर अंदर चापत ही। और अंदर अंदर चापत ही। और देही तनको फर्क नहीं पड़त है ओकरे। का फर्क पड़ी जब यार बराबर खाना खा देखा तो चौतरा घती। तब? दिन भर खाई और सोई। ए, हमार मेहरुआ यार, कह रहा जल्दी लेके नहीं, ले आओ, पाक केरा लाओ और सेवो ले आओ। सेबो लेके आई। तनी विटामिन मिलत है। चलो भैया, हाँ, जाओ, जाओ। या, बैठा हिया बगिया में, यहाँ कानून चोदत ही। ई का हो? ई का? का गरमान हो यार? अब का बताई, बतावे भरे ना है बिलान दास। का भव बतइबो? तोहरे लोग कोही के दुनिया में बक्से वाले ना हो, भगवानो को धोखा दे वाले हो तोहरे। का बात करत हो यार, का बात? अंचक पंचक ना बताओ, ई बताओ। दिमाग चढ़ा है का? ई बताओ सारे, वही दिन हमसे कहे हमार दुल्हन भूखी। हाँ। कहाँ भूखी तो दुल्हन? तो काहे नहीं भूखी? भूखी तो ही। भूखी ही बड़ी सरियारी की भूखी रहे लायक। जाओ कह दो सकलिया देख ले भूखी रहे लायक। अरे बाबू, तोहरे गलतफहमी होइ गई, भूखी ही, अब्बे ही हम घर लौट के आई था। जब तू हम्मे मिले रहा, हाँ। और कहे रहा हमरे घरा चला जाओ तो समझा दियो, हाँ। तब गयन हुआ समोसा धइ के चापे रहा है। नाई, नाई होइ सकत यार, तोहर देखे में फर्क होइ गवा। देखे में फर्क का भैया, गोबरो रहा। तोहरे लड़का वाला एक दिहिस ही, और देख गपर गपर पिए ले रहा है, चटनी लगाए लगाए। बे? हाँ, बहुत बात नहुक पकड़ाए कायन है। अब यार, अब्बे ही हम घरा गयन, तो हमसे तो कहत ही कि मारे भूख के परान निकारा जात है, लेकिन हम तूरब नाई बरत। बहुत दोगली मेहरारू ही तोहार। हाँ। पक्का बात बताई थे बिलान दास। उ तोहरे साथे इतना बड़ा धोखा करत ही ना। का? पूछब। हाँ। और जो गलत नाई ठहरा, तो तोहरे लिए बुरे है। मुँह पा पुछाए दियब हम। ना है। भले तोहार दुल्हन हुआ है, अगर हमसे अंचक पंचक इंजर देव करो जरिया जुड़ता है। तो एक काम करो। हाँ। रुको। का? हम पता करी थे। पता करो। और जो गलत ठहर गए और सही ठहर गए तो उन्हें मारब, और गलत ठहर गए तो तुहें पियलब। हमें का पिलबो? भाई, जब गलत साबित हो जाए तो करे मतलब हम ओरिजिनल बात बताई, तोहार लड़का रहा, अपने लड़कों से पूछ लियो कि तै सारे समोसा लाइके दिहे है कि नाहीं दिहे है। समोसा लाइके दिहिस ही, खट्टी चटनी रहा हमरे सामने पकड़ चापे रही। तो तू कैसे जान पाए कि खट्टी है कि मीठी है? देखे नहीं, मीठिया लाल रहत है और खट्टी हरियर रहत है। अखियम स्वाद आवत है। अखियम नाई स्वाद आवत है, खट्टी मीठी जान परत है बिलान दास। तो रुको, ये हमसे ना बर्दाश्त, हम पूछब ही लागे जाई। जाओ पूछो। हाँ, ठीक। हम ही बैठा। हाँ, ठीक। पूछ के बताओ हम्मे। जाते कुछ और ले आइते, हमार राइस खाए के मन करत बहुत ज्यादे। अब्बे ले आए बब्बा, हुआ वैसे का? का लावे जात हो? कुछ ना, कह रहे हैं कि जा केरा ओरा ले। हमरे पीठ पीछे तोरा सब खूब मजा मारत हो, कहो। अगरबत्ती खत्म हो गई। हरामी तहिका, जब नाई भूखी रहा तो काहे परपंच की रे? ई का? ए, का गरमान हो? का गरमान है? हाँ। तब का? ई लाई लाई हम नाई रहते समोसा तोरे दाबत हो। कौन साल लेके आए? बताओ, समोसा, के लावा? समोसा हुए का हो? समोसा, इसा काहे मारा तो बोला झूठ है माने। एक तमाचा दिया। जब पहले पूछ तो लियो बतिया, पहले मारे लागत तो सार काहे कहीं समोसा हुए का, जब रोज खात है सार तब। जब बतिया ना माने खा तब का बताई? हैं? बतिया ना, ये बताओ हम जब ना आए रहन, तो तू सार लाइके काहे ने समोसा दियो खाए जब भूखी रही? सपना देखत कवन चीज? बिगाड़ू आए कहीं नहीं हमसे दिया कह गए हो, ज्यादा बकचोदी ना बतवाओ हमसे। हो। अरे रात तो रहा ना, दिन में आए रहे, रात हम आउते तो जनतन की आए रहे। दिनई में यहाँ आए कब बहनवा गए 3 घंटा पहले सार। तो हमरे सबके खेत चौधर है जो नहीं देखेन। फिर तू बकचोदी करत हो, वो झूठ बोली है। हमरे लोग कुछ नहीं खाए ना, हम लोग कहाँ खाए ना बताओ? कुछ नहीं बनाए करा हुआ। करत रहे नहीं, घंटी बजावत रहे। खाओ कर कसम। तोहरे खाए ले। हमार काहे, काहे सारे? हमार काहे? तोहर खाए तब मानब। सार तू बांड़ा हो, खाए ले तो मान जाबे। बताओ, बाहर वालन के ऊपर तो विश्वास, घर वालन के ऊपर नाही कसम खाऊ भैया, देवी देवता के बात, हम यही में नाही, नहीं तो मिट जाबे। खाओ, खाओ। अब्बा आज रतिया हम फांसी लगा के मरे जाई थे ना, छुट्टी पाई जाओ। ई काहे सारे? जब कौनो विश्वास है ना तब का होए ना? फांसी बस। धर, धर, तो खा। विश्वास ना है ना हमरे ऊपर। अब ना चप्पलवा निकाल के मारब। हेलो? ना, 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 बप्पा है, घर है। पुलिस आवत है। पुलिस कहाँ आई है सार? पुलिस का करे? कुछ करे, पेला जाबो ना तो भाग जाओ घर से। मैं बिहा मनइबो, सार, खा, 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 कसम, खा, खा, तब्बे मारन ना तो अब्बे तुहे कुआर बहाई दिया। खा। सार खवाई लियो ना, अब्बे खा कर कसम, खा, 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 खा। खा ले, मैं खा ले। हाँ, एकर कसम ना खाए ना कुछ। हाँ, तब ठीक है, एकरे मतलब तू भूखी ही हो। तू विश्वास पैसा ऐसा है 1 आध लाख? का करे? अब का बताई, अब 13 दिन बाद अपने जान पाइबो। 13 दिन बाद सारे का रे? अब जान पाइबो का बताई दी? हाँ, तो जाना तब देखा जाई। हाँ। अब सुनी ना, तो रहो भूखी एकदम, ठीक है? भूखी तहन काहे दिमाग खराब ठीक है, अब उन्हें सार बिगड़ उग जाए का बताई। जाओ, उन्हें मारो। जाओ, 1.5 लाख जो है लो, पनीर उनीर बनवाए दिहो। का करे सारे? जाओ, जाओ, जान पाइबो, जाओ। जाई ले आई उ रईसिया? जा, जा, आधा आधा खाए ले जाई। हाँ, ठीक है, अब के मैं चाही? हाँ, हाँ, ठीक है, देब, जा। हाँ। खपरी लाग गवा सार के, अबहीं ना आए खाने, गए रहा पूछे। खाए पिए तो हरामी साले कुत्ता कमीना, हमरे घर मा सार आग लगावत हो तू। नरम बोलो बिलानदास, हमहू पहरे जानित है। अब पूछ के आयन, हमार मेहरारू भूखी ही, मने हमरे एक्के बाड़ा पूत होकर हाथ धइ के कसम खाइ ली तो हमने का झूठ मनबा? उ तोहार मेहरारू इतनी बड़ी हरामिन ही ना कि तोहरो कसम खाइ ली। होका कोही से तनको मोहब्बत नाई है। अरे बारे में का जाना? हाँ, हम खूब जानित है। 8-10 साल से हम रहित है, नीचे से ऊपर तक हम जानित है, तू कैसे जान पाई? तू नीचे से ऊपर तक कुछ नहीं जान। हाँ। हाँ। अब यही मेर का अब आइंदा हमरे घर मा आग लगाए वाला काम ना किहो, का हम बताइ दीत है। हाँ, ई बताओ बिलानदास। कि उ करियवा आइके झूठ बोला है, ऐसे कही। हमें करियवा कही? तो काहे ना कही, जब झूठ फूल लगाई यार, तो कहबे करी। तोहरो इज्जत बनाइ दिया और उन्हों की इज्जत बनाइ दिया। कैसे बनाइ दिया? हाँ। हाँ। तू अपने आँखी देखबो तो मनबो? हम अपने आँखी देखब तब्बे मानब। और पहली बात, न उ खात ही, न पियत ही, यह बतावे आए रहन कि अब ना आग लगाए, न मुँह मा मूत मारब हम। ऐसा ऐसा चमकाओ ना रंडीवन घात, जान पायो, हम अपने आँख से देखेन, हम साबित कराई चल के। अरे साबित हमरे घरे जाए के जरूरत काहे नहीं है। चलो हम तोरे घरे यही लागे पुछाई दे तोरे लड़का से और तोरे मेहरारू से। हाँ। हाँ, कि वही दिन समोसा खा रही हो कि नहीं खा रही हो। आओ चलो। चलो। आओ। जल्दी जल्दी खा लेना बप्पा, आई हम। देखो, देखो बिलानदास, वो तो साबित कर, बिस्कुट ना लुकवाओ। ना खाती है, खाती है। हे देखो, हे देखो, हे देखो। यह अब पकड़े। साबित होइ गया बात। यह देख, धुआं करत रही हरामजादा। ई सार, हमसे नाई बताए करे, मतलब समोसा खायो सार। अरे भैया बिलानदास, ये बताओ, हम तुझसे झूठ बोलेन कबो जीवन मा? यह देखो। अबहीं उन्हें, अबहीं, अबहीं। रहा दे बप्पा, रहा। अबहीं, हे बप्पा, रहा दे। फेंक, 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 हरामजादी। कुतुइन कहूँ का। पैसा लाग बा। पैसा लाग बा। बताओ, हम का सोचे रहन का होई गए? का बताई? अब्बे तो 25 से परा पायन, बहने गिर गए पैसा। तब गिरी, वो पक्का रहा गिरी। अब जब माता जी सोचिन कि हमरे साथ ये धोखा करत है। हाँ। बताई सारी, काहे नहीं, काहे नहीं बताई थी, काहे नहीं बताई? बताओ, काहे नहीं बताई? बताओ, बताओ, बताओ सारे, काहे नहीं बताई? बिलान दास, ये तोहार मेहरारू लड़का, तोहई खाए ले है दाव पई है तो। बताओ, ये हाँ। एकरे हरामजादी नाई संस्कार है कि देवी देवता से धोखा करत ही भाई। देखो, हो देखो चापे ही, तनी भला शर्म है ही ना ओका, बिल्कुल धो धाक पी गए सब। अब का करी, अब तुही बताओ, कहा तो जाई जहर वहर खाए भाई मर जाई। नहीं, तू काहे मर जाबो जहर खाए? हाँ। हाँ, हे का लाई पियाई दियो ढरका से। इतना तेज मार दे, पिरात बा। कहाँ मिली हो? हाँ? कहाँ मिली? मिली, बजरिया में यहाँ मिली। गुप्ता हियाँ के जाने हाँ। क्यों सल्फा? और लाई के, और घोर के, हाँ। और ढरका से पियाई दियो। तो आज रात हाँ। इन्हें पियाई हाँ, दियो, ना और इन्हें पीबे। सार का गटई दबोट के मारब सार का। हमा भाग चल मामा खिया। मामा खिया भाग जाए बचबो सार। हाँ, तो भाग जाओ, कसमवा खा ले तो ऐसे सार मर जाई है। भाई हम आयन। हाँ। ई इतना रापा ही कि ऐसा मुड़े धई के कसम खाए। हाँ, तो रापा ना कहू, चल बैठा सारे। हाँ। हाँ। हम अपने हरामी जाओ। तू जब गुजर जा, तब हाँ। हमरे बेटवा के मारे गुजर जा, तुम्हारा अम्मा गुजर जा सारे। हम दूसरा बियाह करके दूसरो नवा नवा पैदा कर दिया। तोहरे घर के लीला अपरंपार है बिलान दास, यकीन मान लियो। तोहार लड़का न कद्दर निकल गए और तोहार मेहरारू तो बिल्कुल न कटी है ही। अब बताओ, बेइज्जत हाँ। हो गए, हम कौन समाज में मुंह दिखाए भाई, सबका हम बताए रहन। चिरौजिया के बताएं, चैतुआ के बताएं, अब जान पई हैं, बताए ना यार। बता, के? कौन जरूरी है? हम चिरौजिया के बताई, चैतुआ के बताई, और गौवा में जो चाचा घर बनाए हैं, सबसे बताई बिलान दास। ना बताओ। हम बताई। कद्दर निकल गए, तब का करी बाबू, ना बताओ। या तो हमरे सामने पल भर कालो लातर मुंह कान। अरे हाँ, पल भर मारो, और मारो। नाही मरिहा। जब तक कहीं ना हाँ, नाही मारे दे। मारो जो मान जाओ। जब वो कहीं बिगाड़ो, हाँ, तो मारो। इधर हो जा। हाँ, ये कसम खा। ये कसम खा। सारे नहीं कहीं का लिया। कुछ ना बोली है। इधर हो जा। अच्छा, रहा जाओ, बिलान दास। रहा दियो। नहीं कहबो? पाई गए बने करनी भरे के। नहीं कहबो, हाँ। कोई बात नहीं है। अब रहबो अगले साल से? बोलो, का का अच्छा थी? रहबे कि नहीं तो अगले? पूछ ली हम। हाँ। अगले साल रहबो? रहबे। हाँ? नहीं। ये का कहानी है, तो इनसे पूछवा था, पर जब खूंचा दे सार बैठ जाए, कच्चे से दता दता सार। अच्छा, बोले दियो। बोलो, बोलो। रहबो भूखे अगले साल से? रहबे, लेकिन बीच बीच में थोड़े थोड़े खाबे। ये भैया धोखा है। बिगाड़ू चले अपने घरे। रह दो, रह दो। पानी वानी तो पी सके थे हाँ, ना। पानी पी सके थे। कहा थी। पूजा सुबेरे जैसे भूखी रहो, सुबेरे उठ के पूजा कर लियो, फोटो लगा लियो घर में। ओकरे बाद पानी पी लियो और निराजले रहो 9 दिन। हाँ, रही। तब धन मिली। अगले और पूत के जोड़ा लागी। हाँ, और यही में दोगलाईपन के यहाँ कुछ नहीं मिली। वो जरूरी है, जोड़ा वाला जरूरी है। अरे, काहे न जरूरी है? ये का कहा जाता है? अब फूट जाए। अब फूट जाए बेकार। बस। तक वैसे। वही तो। और दुई रही है। अरे तो भाई, हिस्सा में डबल करबे हो। वाह देखो। अबे सार, तुम्हें तूर बहाई दिया साले, हरामी। हिस्सा हमार मेहरारू चाहे 20 ठो पैदा करी रे। ये सार ठेका लिया है? हाँ, ये ठेका लिया है सार। तब्बे वल्ला बैठा रहते, बिचवा में सार लबल लबरतिया का पानी दे दो, ई दे दो, डराइत है। वो हरामी है, पैदाइशी हरामी है बिलान दास। अच्छा जाओ, कुछ ले आओ, खाए ले, भूख लाग। सुनो बतिया। कछु दिया बप्पा बस। हमार लड़के हैं। हाँ। हमरे दोनों परानी लेट जाए थे। हाँ। और फिर लड़के तकिहे नाई घूम के भैया। तकिहे? अरे बाबू मनबो ना, एक दिन हम वल्ला रहेन। हाँ। ई सार फड़ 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 किहा रहा है। और कहो तो तहमत धरे रहेन भाई, तो पहिर के आन पल्लवा खोलेन। ओ कलजुगहा है, सारा सकल ये देखात है मैं हो। और सार अब तुम्हें आज से चाट चाउमीन एकर पैसा नाई मिली अब। हाँ, बस। काहे नाई मिली? हे छोटकी सुनी, हेका जैसे गोबरा का कुछ हमें मिस्टेक लागत है चेहरवा से, ना उन्हीं में। हे बाबू, ई सब ना बताओ बाबू, ई पारिवारिक चीज ना है। अब जाओ, जौन होई रहा होई। हाँ। ई कहना जैसे नहीं, ना लाई हो। जा यार, तू काहे बकचोदी करत हो यार? अब ध्यान रखियो अगले साल से। नहीं खाब अगले साल। मार दिए कुल टूट टूटी के। हाँ। अच्छा, जा ले आओ बाजारी से पनीर और बनाई डार, खाई लिए महू। अब जब नाहीं रहबो तब का अगले साल से रही है? लाओ पैसा। दे दे पैसा। पैसा ना है सार, तू हम 500 रुपया परसों दिया ना, वो का की हो? अरे वो खर्चा अगर रतियम कल हिया। ई रतियम सार तू देखा गयो रहा मंदर वाला रहे। ओ नाही, समोसा वमोसा कुल ले ले आए ना, वहाँ कुल मा खत्म। जा हुआ गुप्ता जी से कह दियो, वो सामान दे दे, दुकान में ना हमारे बताई दियो। जा भैया जा, निंग मौलिक खुआई दे कुल। अबे वही दिन कहे गए ना करिया और हम ही का उल्टे। उनके हियाँ ना आई सार, उनके बगलिया हुआ जाओ, उनके हियाँ ज्यादा बाकी है, अब उनके हियाँ शुरुआत के है ना सार। अच्छा। जब ज्यादा हो जाई, हाँ। अरे हियाँ लावा जाई। जा। ठीक है, जाए। जा, जब तक तोरे अम्मा के देख ली। जा।